हँसित है, हँसाइत है, सबका मन बहलाइत है, गाँव की भाषा मा गाँवन के हाल बताइत है। भैया, गरीबी बहुत बेकार चीज होती है। कहते हैं कि मौत दे दे मगर ये गरीबी न दे। अब तुमको गरीबी का हाल का बताएं यार, हमरे लड़िकवा के देखुआ आए रहे हैं गबड़ुआ के, हमरे घर मा तिनको मिट्टी के तेल न रहा है, दिया लइके पूरा गाँव भैया घूम गए ना, पूरे गाँव को मिट्टी के तेल हमका नहीं देना है। जेके दुआरे जाई कि यार थोड़ा तेल दे दो मिट्टी के, आदमी कहा हइये नहीं, हइये नहीं। अब पता नहीं यार आदमी क्या है कि नहीं देते, हम कहा कि हइये नहीं, नहीं है। अब ऐसे रात रात हम खुदे अंधेरे में खा पी लेते रहे, लेकिन अब को देखुआ आ रहे, मेहमान आ रहे, तो हम कहे ला मिट्टी के तेल थोड़ा मांग ले। पूरे गाँव भैया बता रहे ना, को हमका मिट्टी के तेल नहीं देनी, थोड़ा मिट्टी के तेल दे दिया, हम डारे भले कहा। ये इतना हमरे गाँव का ऐसे आदमी है, पूछो ना। अब की हमार 2 बीघा पूरा गेहूँ बिना बेड़ी के झुरा गए हैं। हमरे के पैसा रहन कि बेड़ी ले ली है, पूरे गाँव तो मांगे, हमका बेड़ी दे दिया थोड़ा, खाली एक दिन खातिर दे दिया, उलचे के रहा गेहूँ पानी लगावे खातिर है। पूरे गाँव को बेड़ी नहीं दी हमका, हाँ, कि हमार गेहूँ लाग जाए। ऐसे ऐसे आदमी है यार, गरीबी में भैया को नहीं साथ देता है। बहुत परेशानी से जीवन बीत रहा, लेकिन कोई आदमी मदद नहीं करे हमार यार, न को हमका मिट्टी के तेल दिए, न को बीड़ी दिए, बेड़ी में जो पानी लगाई जात खेत में उलचा वाली है, वो को नहीं दे रहा। पता नहीं आदमी घर मा है यार कि नहीं दे रहे। ये हमारे भैया और थोड़ी हमारी हेल्प करो, अगर को क्या मिट्टी के तेल हुआ यार थोड़ा, हाँ, तो दिया में डारे भरे के दो, हाँ, प्लीज इतना रिक्वेस्ट है आपसे।